ऐसा नहीं कर, देबे मोबाइल? देबे? का कइली? कहाँ? हाँ? मोबाइल देत रहा बात करे खातिर ना। मोबाइल देत रहे? ओसे पूछा कब ओके मोबाइलिया देले? हाँ? पुला पे, पुला पे। ए, का करत है? ए, बचावा, ए, बचावा। अरे, इतना बढ़िया ये रील बनावत है, एकरे पीछे हम कितने दिन से पड़ी है, कितने दिन से एके जाल में अपने फंसावा चाहत है, लेकिन ये फंसते ना बाटे। अब तक हम जेके जेके फंसाए ही अपने जाल में, फंस गए बाटे, लेकिन इहू का हम सोचे थे फंसावे खातिर, लेकिन कैसे एके फंसाई, हमरे ई ना समझ में आवता। अरे, प्रीति कॉल करत है। हेलो, हाँ प्रीति। नाही यार, बस ऐसे ही आ रहे हैं, थोड़ा घूमे टहरे। तू बतावा, तू कहाँ बाऊ? हाँ, हमहू ऐसे बस सड़क पे निकली रहे, जात रहे वहाँ मार्केट घूमे टहरे। अरे यार, तुसे एक बात बताई। अरे जौन हाउ देखा, आज तक जितना प्लान बनाए है सब एकदम अच्छे से गा बाटे। अभी तक हम जिके जिके अपने जाल में फंसाए हई, हमार माई, बाबू, मम्मी, दीदी सब हमार साथ देहन, भैया, भाभी सब साथ देहन, और तुहू हमार बहुत सहयोग करे हो। तो हम यही चाहत है कि तू ऐसे हमें थोड़ा सा, हाउ लड़कवा के जानत हो ना, जिन हमेशा मार्केटिया में कभी कभी दिखात है, और वैसे भी हम अपने गाँव में तो काफ़ी ज़्यादा फेमस है, सब हमें पता हो ना का कहता कि लड़किया देखा कैसे ऊ बाटे, छपरी बाटे। यार देखा, दूसरे लोग के कहे दा, हमें कोनो फर्क ना पड़ता, हम अपने काम से मतलब रखी था। ना यार, तबीयत ठीक बाटे, तू बताओ। तो कुल छोड़ा यार, हम बस यही चाहत ही कि हाउ लड़कवा के फंसावे के बा, हाउ दुनो मिला के। आज हम मार्केट जात है और देखी था कोनो, पैसा निकाले जाती यार, अबे कोनो काम बाटे ही ना तो पैसा निकाले जाती। हाँ, चला हम तोसे ना बाद में बतिया, और आज हम अपन कुछ ना कुछ तो प्लान करब ओके फंसावे खातिर। पता नहीं इस समय वो कहाँ बाटे, लेकिन आज हम कुछ भी कइके ओके फंसाई जरूर। ठीक बा, रखा। आज हम यार बस ओके आज हम फंसाई के ही रहबे, बस वो कहीं दिख जाए हमें। चलिए हम अपने काम पे लग जाए, पैसा निकाले का। अरे यार, हे धीरज, हे, वह बड़ी गजब, अरे आवत है यार लड़की एक है। आवा, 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 आवा। का भाई? का हो, ये, रुका, रुका, यहाँ आवा। का भा? तब ऐसा ना मोबाइल ले ला, हमसे बात होत करू तू। के है या तू? तू सबे हमें मोबाइल कैसे देतिया? और कौने घरे के है तू सबे? हम तो लोग के जनबे ना कर, तू आया हमें मोबाइल देवे। मोबाइलिया ले ला, बतियावे में का भल? बातचीत करियो, ओमे का? का जात हो? मोबाइलिया ले ला, बतियावे में का भल? अबे रुको, हम अपने पापा से बताई था, तो लोग के अबे फंसाई था, जिन तू हमें मोबाइल देता, तू जनता ना हम के आई, जाना तो हमरे बारे में। अबे चलते हम बताई थे, रुक जा तू। चल बे धीरज, ऐसा लोगन के तो बहुत जने देखा ली। चल, हमने चलल जा आगे। चल। चल। ऐसा तो। चली यार, गेहूं कटे, सरसों कटे चालू ही गेहूं दे। चली तई बाजार उजार घूमे आई। अरे काजल। हाँ पापा। कहाँ से? पापा, हम गए बाजारे ना, हाँ। दुई ठे लौंडा रहन, पता नहीं का बोलत रहन, कहत रहन ना कि ला मोबाइल ले ला, हमसे बतियाए ला। अच्छा? हाँ पापा। तोहार तो ना गलती है ना? हमार कुछ गलती ना बाटे, हम तो चुप मार के आवत रहे। अच्छा? हाँ, पता नहीं के रहा। चला अच्छा ठीक हो। हाँ चला। हम उन्होंने देख लेती कौन हो। चला हम चलत है, बताई तो के बाटे। अरे तू घरे जा, जब तू ना, हाँ, ठीक बा, हम फरिया लेब अकेले। बाटे, हम जाते। ठीक हो। ठीक बा। हे यार, ओके बोलाए ली, पहचाना कैसे नहीं। हे काजल, हे, हे काजल। हाँ पापा। यहाँ आवा। हाँ। अरे चला संगे, उन्होंने पहचाना कैसे हम। हाँ चला, हम बताई थे। चला, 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 चला। चल, चला ते, आज बतावा देखी कौन रहा है। अरे पापा, कौन रहा है? ये दोनों मिला ये रहा? हाँ। अरे हे रे हे। कैसन मोबाइल वोबाइल देत रहली रे? तुम नहीं कर देबे मोबाइल? देबे? का कइली? कहाँ? हाँ, मोबाइल देत रहा बात करे खातिर ना। मोबाइल देत रहे? ओसे पूछा कब ओके मोबाइलिया देले? हाँ? पुला पे, पुला पे। अरे भाई। ए, का करत है? ए, बचावा, ए, बचावा। अरे पापा, ए, बचावा, जल्दी से आके बचाओ। अरे, अरे छोड़ हमरे पापा के। अरे छोड़, अरे छोड़ हमरे पापा के। थाना में चलो, थाना में। सुन लोगन। धीरज, ऐसा नहीं। अब ओके मार देले भाई, वो रहना जरूर लेके आऊ पक्का। ऐसा नो चला घरे, गोकुल भैया से कह दे, उ संभाल ले हैं। अरे वो समझ नहीं है भाई, इन लोग के चक्कर में थोड़ा तू घरे चला, डायरेक्ट घरे। अरे जल्दी चला। अरे कहाँ हो हीरो लोगन, सुबेरे सुबेरे कहाँ घूमत है? काम धंधा ना तो लोगन के? ये चौराहा गलत। चला काम धंधा करा, गाड़ी ले जा आगे खड़ी करा। चला, हम आवत ही चौराहा पे से ना। ए, कहाँ है? रुका, रुका, रुका। का भे पहले? छोड़ा, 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 का भे? सुना था? अरे यार, उ तोहरे घर के लइका है? हाँ, हमार भाई हो। भाई, बतावा, हमरे बिटिया छेड़त रहा, बतावा। ई कोनो भाई कायदा हो? ए, यहाँ आ रे, यहाँ आ। का है? बतावा, के बिटिया छेड़ला? हैं? हाँ, छेड़ला, मोबाइल ये रहा, ये हाँ, लम्बे बात करा, नहीं, लम्बे बात करा। इतना झूठ बोलत है ना। तो लम्बे बात कर। ए, लम्बे बात कर। समझा ला अपने लड़किया के। देखा तू भाई, सामने से नहीं, नहीं, बहुत ज्यादा ही झूठ बोलत ही। मोबाइल तो ले लेता। हाँ, तो ओकरे मोबाइल है ये ना, मोबाइल कहाँ है? अरे यार, तू तो ओकर मोबाइल ले लो। वो रखे बा मोबाइल। अरे तो मोबाइल देते। देख रहा, हमने मोबाइल, हमने जेबा में है। इन्हन लोगन के छुट्टा सांड छोड़ले हुआ का तू, हैं? ना, छुट्टा सांड छोड़ले, नद गल डेरिया दूध देवे। बोला। ये देखा, उल्टा सीधा जिन बोला। दोनों जने लपट के मार लेन, हम वहीं पे। दोनों कहाँ गला? ए, धीरजा रे, डेयरी दूध देवे गला, वही साफ करावे। नहीं, झूठ बोलता, साफ करावे गला। देख रहा। अच्छा, ई बतावा भाई। का हिसाब का पीला? सुना है। साफ करा गला ली। हाँ, तब का? पहले रुका, उससे पूछा दे बा। अरे चाचा, पहले रुकबा, पहले पूछे। तोहार सुरती पान बीड़ी हुक्का पानी बंद करा देब गाँव में, ई जान लिया। हाँ। बोलो पहले। पहले रुका तू। ये बतावा, पूरा चार, पहले बात सुनो। अरे जरा जौन गलती हो गई, ठीक हो। छोड़ा जाए। हाँ, छोड़ा, अरे बात सुन। एक बात तू ध्यान करा, ना हम सुरती खाए, ना बीड़ी पीला, ना हुक्का पीला, ना कुछ। पूरा चौराहे पता कर ले, चला गलती हो गई, हम सॉरी, माफी मांगते हैं। कुछ ना सुने बाटे, एक हाथ कैसे छोड़े ना? केकरे ऊपर? ई पहले हमारे कलरवा ना पकड़ लो तो ना मनरवा ना मार दे। नहीं, इतना ना मार ले। हैं? तू मोबाइल देबा। जितना तहार लइकिया झूठ बोलत है, वो अरे छोड़ा जाए ना, होई गल जौन होई गल। नहीं तो भाई, न समझा ला, अपन जवानी अपने काबू में रख। चल, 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 घरे चल, घरे चल। अरे, अरे, ससुर, चल, अरे, चल, चल, तूने घरे चला। जात है, जात है थाने पे ना, केस लिखाई। तोहन लोगन जितना बड़ा गुंडा हुआ ना, दिखाई ले। बताओ, मोबाइल देत हुआ, छुट्टा सांड भयल हुआ। तोहन लोग के जवानी है, तोहन लोगन के काबू में लिया दे। टेंशन ना लेता। अरे, इतना टेंशन काहे लेती? अकेला दिखाई बोलने के। हाँ, चलो, चलो। समझली? हम एक टाइम में रंगदारी करत रहली, मजाक बात ना हो। चलो, पुराना के रंगदारी करत हूँ। जो, जो, जो उखाड़े के उखाड़ लिए। अरे, बताई तो के यार। अरे, यार, अपने जमाने में निरहू पहलवान रहा। चलो, थाने में। समझले? चलो, उखाड़ लिए। दिखाई तोहन लोगन के। अबहिन का समझले हुआ तोहन लोगन हमें। अरे, चुप रह, मार नहीं सारन के।